हैं, सेमरा गांव में कुछ एक नतीजा सामने आया है। हमारे संवाददाता से खबर मिली है कि यहाँ कुछ अलग ही है। भैया, आप काहे, मतलब, ये कुत्ते के पिल्ले को बकरी का दूध पिला रहे हैं? हमारे नहीं समझ में आ रहा है। ई बच्चवा दिही तो कलिया रतिया के ही ना। कलिया रतिया के दिही थी? ऐसे कैसे ना दी थी, बतावा? ऐसे कैसे ना दी? हाँ। देहे है बच्चा, देहे है, पिल्ला है, पिल्ला है, कुकुर के पिल्ला है, देखाया। हाँ, तो जौन देहे है, वही तो पियौबे कि वहाँ दूसरे पिया देबे। बकरी हमार ये भी गुस्सा रही है, बताओ देख के, इसका अगर बच्चा होता तो गुस्साती? अब हो गया होगा मिस्टेक कुछ से। अच्छा। तो यहाँ भाई देखने को ये मिल रहा है कि कुत्ते का पिल्ला, ये देखो, पिल्ला। यही है भैया हम लोग का वो। यहाँ का बढ़िया वो सामने आया है कि कुत्ते का जो पिल्ला है, वो बकरी ने उसको जन्म दिया है। और ये इतना सोचने वाली बात कैसे है। और देखते हैं, आज कुत्ते का पिल्ला दिया है, कल लीलगाय देगी, कुछ न कुछ जरूर देगी। साथ जुड़े रहने के लिए चैनल को सब्सक्राइब करें। सुल्तानपुर कॉमेडी वीडियो फनी, कैमरामैन सोनू के साथ हम आशीष शर्मा, सेमरा।